बाप बेटवा गहन खेते में, चला भइया खाना खा ली, सपक्को, सपक्को, सपक्को। हम भइया रोज ऐसे खाना खा लेइत है बनाइ के, बाप बेटवा जाथन खेते में खटाए, बर्तन उर्तन माज के धइ देइत है, और झूठे नाटक करे रहित है कि बीमार है, एक महीना से जानत हन कि वो बीमार बाटे, और खाना खाए के आराम से सोइत है, हमका कौनो टेंशन नाय रहत। ए बेटवा। का बाबू? ई हमरे समझे में ना आवत ना, तोहार मेहरारू एक महीने से खटिया पे लेटी बे, हम सब सबेरे आए संझक जाइत है, उ बिना खाए जियत कैसे बे? बाबू, हमरे खुदे समझ में ना आवत बाटे कैसे जियत बाटे है। अपने से चलो बनाओ, बनाए के बाद खाओ लेइत ही, ओका बिना खानो ना रखा जाता है। हाँ, तो जियत कैसे? कौनो कारण तो बा जरूर बेटवा। बाबू जानता है? हाँ। एक काम करा, रोज संझक जाइत ना, हाँ। आज अपने से दोपहरे चला जाए। आज चलता दोपहरे, पता करियत कैसे जियत बाटे यार। सही कहा था बाबू, बतावा जिन, चला चल जाए। हाँ, चला चल जाए जल्दी। बाप बेटवा ना है, चली जल्दी से खाइ लेई और माथ धोइ के धइ दी, जौने जाना ही ना। बाप बेटवा ना है, सपक्को, सपक्को, सपक्को। बाप बेटवा ना है, सपक्को, सपक्को, सपक्को। देख बेटउआ, देख, तबे एक महीने जियते यही ने। देख पहले इनका। ये तो अपने से जाए के बाद खाना खाता ही। हाँ, कहिन हम एक महीने से बेराम है, खात होत नाई, ऐसे ही जियत ही ने। अब बाप बेटवा आइ गए ना, धुनक्को, धुनक्को। अरे माई रे, माई हो।